अब हमसे बर्दाश्त होत ना भैया। पागल हो अब का? हमका पैसे वैसे मिलत उलत नाहीं, काउ करी, अब कैसे कई जाई? कौनो बड़वार हाथ मारा, दिमाग चलावा, ठीक है? सही कहा, बतावा कैसे करी? बतावा कैसे करी? प्लान सेट बा, हम पूरा प्लान बैठाए दे है, कैसे का करे के है, जैसे कहा वैसे करबू, प्लान सफल हो जाए और लंबा हाथ मार लेब ना, कुछ दिन के आराम रहे, दोनों जने अपन आराम से घूमब। चला, ठीक है। चलब बढ़िया से। शॉपिंग वॉपिंग करी हो ना? हाँ, फर्स्ट क्लास। हाँ। ठीक है? और जैसे कहा वैसे रच्चो हर बार करबू, पकड़ाए जाबू तो हम ना जाने, हमार गारंटी नहीं बे। अरे तब तू हमारे साथ न देबा? साथ का देब, जब वहाँ पहुँची जाबू तो हम वहीं मरवावा आउब। तब तो तू बड़ा बहुत चालाक है। चालाक का हुआ है? हम प्लान जैसे बताओ ने। हाँ, हाँ। जैसे प्लान कहा वैसे 1 इंची न हर न हर। चला ठीक है। सीधा। ठीक। पिछली बार कह रहा जैसे ना हुआ। हाँ, हाँ। याद आए ने? हाँ, याद बा, याद बा। हाँ, पूरा याद कह रहा हूँ अपन। हाँ। और बच्चों भुलाओ ना, दिमाग अपन एकदम बैठाए रहो। सारा चलो प्लान। ठीक, ठीक, ठीक है ने? ठीक है। काम पे? हाँ। लग जाए? लग जाए? ठीक है, सीधा काम पे लग जाए, फोकस तुरंत। चलो ठीक है। हाँ। ओई मोरे माई रे, का बताई, केहू आवत नहीं। खेदे हैं नदी गाड़े, अब का बताई हम। ओई मोरे माई। हेलो। ए भैया, भैया, हाँ, हमका बचा ले। रुको, रुको, का भा? हमका बचा ले, हमारे पीछे गुंडा पड़ा है। हैं? हमार ई लूटे चाहत है, मेन सामान, कीमती सामान है। गुंडा तो एको देखात नाहीं है, कहाँ गुंडा लगा है तोरे पीछे? अरे तो का ना देखत है, अब मजिक दूर है ना, हमार लूटे चाहत है, नहीं सामानवा। कहाँ गए रहो तू? एमे बहुत कीमती सामान बा, हम बाजारे गए रहे। तो बाजारे गए रहो तो अकेले घूम जात बाजारे? मनसेधू ना जा सकत हो अपन घूमे? मनसेधू बाटे न सथवा, लेकिन वो वही बाटन में, बजरिये में। अच्छा, तो बाजारे गई हू है? हाँ। मेकअप ले गई हो वो? उहई तेऊ, हैं? मेहरारू जनता ही है, काऊ खरीदेथिन। मेहरारू काऊ खरीदेथिन? अकेले जिन घूमा करा, लिया ले ओकरा केहू के साथे। आ, लिया रहे नदी गाड़ा, उ आपन सामान ले लाग रहा, हम आपन ले लाग रहे। सही में, उन्हन पीछो पड़ गए, हमार बाइक के देखेन, हम कहे, "हमार बाइक जिन छोड़ा, हमारे मेन कीमती सामान बाटे।" लेकिन तबो उन्हन पीछे पड़ गए, चक्कू लीने हैं, हमें मारे के लखे। पता बा कितना कीमती सामान होए, लाली लिपस्टिक मेकअप होए, कीमती सामान होए। तब ऐसे चक्कू लेके पड़ा है इनके पीछे हो, आई है नहीं। हमार इज्जत लूटे चाहत रहन, भूल हो। इज्जत लूटे चाहत रहन, चार जने साथे जाए के चाही, इज्जत लूटबे करी है। आजकल के आदमी इयले पियले घूमत हैं, तोहका ना ख्याल बा, हाँ? अरे, हमारे जिगर के तोहरे फिकिर नाहीं है। जिगर फिकिर नाहीं हमका छुपा तू बस, हमका छुपा, कहाँ छुपी? कहाँ छुपी? कहाँ छुपा जाई? हमें पेटवा में हिल जा। लावा हिल जाता है। ये बोल, अब हट मारब हम। तब कहाँ हिली बतावा ना, तो भैया मैं दाग दी बंदूकी के से। केकरे घरे कही तैं? हाँ? केकरे घरे कही? नाम पूछबे का, हमें छुपउबे का तू? हाँ, मैं छिपाउबा करता हूँ। अब भाई फंसाई फुसाई दे, उहाउ उल्टा है। आवत होई तू हमें पकड़वाई देबा सही में। के मिली है नहीं? पाँच छह मिली हैं। पाँच छह मिली है नहीं? मुँहना बांधे हैं। तो मुँहना बांधन कैसे चीन्हू है तू? गुंडा बदमाश आए ने। अरे घाम पड़त बाटे, ये बांधे वही मुँहे में साफा, घाम में खातिर बचाई के। अब मैं हम उनसे कह दे रहे कि मैं कीमती सामान बा, हमार लखे रहा, लेकिन उन्होंने देख सुनत रहन, पीछे पड़ गए इन्हीं पे, हम देहे ना बैग गए, हम भाग गए। लिपस्टिक के अलावा और कुछ बा का है में? और का? अच्छा, ई बात बा, तब एमन बहुत अनमोल कीमती खजाना बा। अच्छा बतावा, हम तोहका छिपा देब, हमार कौन फायदा बा, का हमें बताओ तू। अरे हम पहले हमें ढुकौता तो ओकर बाद तोहका फायदा देब। नहीं, बताओ पहले फायदा। हाँ, तू जवन कहबा तवन करब हम ना। कुल करबो? हाँ, कुल करबे। फिर जान लेहु तू। ना बदलब। हाँ, बदलब। ना बदलब। चला जा, जा ही पिछवारे ही बात दरवाजे में हिल जा अंदर। हाँ, ठीक बा, ठीक बा। हेलो। हाँ, हाँ, सब ठीक बा। हाँ, हाँ साहब। यार, एको मेहरारू देखा, मेहरारू? हैं? लाल लाल साड़ी पहने रही। नहीं साहब, मेहरारू ना देख। लगाए रही। नहीं साहब, कौनो मेहरारू हम ना देखे। बड़ी रही। ना, ये हरी ना आई साहब, कौनो। ना देखा? के हाफत है, का बात है? ओकरे पीछे हम पड़ा ही, हाथ गोड़ धोए के पड़ा ही, ठीक है? ऊ का कह जात है, 4.5 करोड़ के का होते हीरा लूट के भागबू। अरे मोरी मैया हो। बहुत सातिर चोर है, इतना जान ले, ओकर पूरा गिरोह बा। हाँ, हाँ साहब। पूरी गैंग बा, उन्हन 10-12 मिली हन, लेकिन जौन मेहरारू मेन लीडर है। अच्छा, अच्छा। वही मतलब प्लान बनाए के वही सेट करत है। हाँ, हाँ साहब। हाँ, ओकरे ऊपर ना 50 लाख के इनाम रखे सरकार, जे ओका पकड़वाए दे, हाँ साहब। 50 लाख इनाम पाए। अगर तू देखे हो बतावा, तुरंते 50 लाख सरकार की तरफ से इनाम पउबे। अब अपन घर दुआर बनवा लिहे, हर चीज कर लिहे, गाड़ी घोड़ा। साहब, बात तो सही कहत हा तू, लेकिन हम देखे नाहीं कौनो के। अगर देखे होइत त का 50 लाख हमें गिन्हात बाटे है? हमरे घर दुआर नाहीं, हमहू घर दुआर बनवा लेइत आपन। लेकिन साहब, एक ही केहू नाहीं, हम तोहसे झूठ न बोला, विद्या माई कसम खाए के कहत ही है। उन्हन लखनऊ, प्रयागराज, अयोध्या, फिर अपन बनारस, अच्छा, अच्छा। ये प्लान करके डारे हैं। और बड़ा बड़ा सिटी में जौन जौन मेन मेन व्यापारी नाहीं है ना, हाँ, हाँ, साहब। वही फोकस करते हैं। वो व्यापारी जौन है, व्यापार के लखनऊ से जात रहा, का हुए थे वहीं बनारस। अच्छा। हाँ, और बिहार उहार में बेचत था अपन वो डायमंड। हाँ, हाँ। हाँ, कलकत्ता मेन फोकस ओकर कलकत्ता रहती, कलकत्ता के मतलब व्यापारी है वो, तो जात रहा, इन्हन ओकर बीच रास्ता में लूट लिहन। अच्छा। ठीक है, वही लेके फरार बा। साहब, इन्हन न्यूजो में निकलत, पेपरा में नहीं हन का? पेपरे में निकलवा देब सरकार। अरे। ओकर फोटो लगे चारों ओर, अब तोरे से एक ओर लागे। ठीक है, घरे घरे चस्पा कइ उठे बा। साहब, एक ही कौनो देखात नहीं, लेकिन जानता है? हाँ। वही रोडवा पे देखे कौनो, अच्छा, लाल लाल साड़ी पहने था, पहने बा? हाँ, हाँ। अरे साहब, लाल लाल साड़ी, बैग लेब ना? हाँ, बैग ले, बैग, मोट बैग बा। साहब, ऐसे सड़की भागत गई है। हाँ। एक ही नाहीं, हम तो यहरी खेते में रहे अपने। यहरी नाहीं है साहब, वही सड़की कोरी जाबो, वही मिल जाए। हाँ। और पुलिस ना लिया आया है? ला देख ले, कायदे से बतावा। हाँ, हाँ साहब, चेहरवा थोड़ा जाना जाना लागत बा, लेकिन दूरी से ना चिन्ह पाए के रियल। एमे दिखात बा है, लिपस्टिक के जनात बा तउ। हाँ बा, इसने। पहचान तो नहीं पावत है? नाही साहब, कम पहचान पावत है। सही बतावत है, सड़िया पहचाने में आवत बा और लिपस्टिक जनात बा है, लेकिन हम कहा थे, अगर एक पकड़वा देबा ना, मन तोरो फायदा बा, तू 50 लाख इनाम पउबा और हमार प्रमोशन हो जाए। साहब, सही आप कहत है। हाँ। अगर हम देखे होए, नहीं, पकड़वान का प्रमोशन हो जाए, निकाल दें हमका, बर्खास्त करें, हमार सस्पेंड करें हमका, भेज दें अंतर दूसरे जिले में। अब साहब बताओ, तही हो गई हुई, चेक करबा, पता चल जाए। जहाँ लोग हम सवेरे से दौड़ाए ही और दोपहर होइ गए बा। अच्छा। दिन रात दौड़ावत है, पूरा टीम लगी, चारों ओर निकरा है एक एक साहेब। हेरत हैं। हाँ, कांस्टेबल, सिपाही सब बंदूक ले ले हेरत हैं, चाहे जब मिल जाए वो। अच्छा, अच्छा। लेकिन इतना शातिर, इतना दिमाग लगाए बा ऊ, हाँ। चेहरवा अपन बदल लेत है, सड़िया बदल ले तुरंत, ड्रेसवा बदल ले। हाँ, मेकअप पोत लेत होए। मेकअप पोत ले, कुछ कइ ले। नहीं साहब, वही एक दिखान मेरा, वो बुआ है, दूसर के वो हमें नहीं पता साहब, जाना? मतलब, तू देखे बताओ ना, बताओ बे। साहब, हम काहे झूठ बोलब? हम काहे पहचानता हम के ही? नहीं साहब, आपके नहीं पहचानता हम के यहाँ। तो देख रहे हो का? हाँ। अब ऐसा सुन, निकाला पिस्टलवा देब दाग। साहब, नहीं देखे। पहचानता है हमको नहीं? नहीं साहब, हम नहीं पहचानता है। एसीपी क्राइम ब्रांच लखनऊ, ठीक है? देख। साहब, ई कौन क्राइम ब्रांच है? हम तो बैंक ऑफ बड़ौदा ब्रांच जानता ही है, और ग्रामीण ब्रांच जानता ही, स्टेट ब्रांच, ई कौन ब्रांच है? Crime branch. Crime branch जो है, अपराध की शाखा खेड़ है, हम एसीपी है, ठीक है? एपीसी? अरे पगलेट, गाँव देहाती गंवार, एसीपी है, एसीपी। ए, ए? एसीपी। सी? पी। अच्छा, एसीपी का होता साहब? अरे क्राइम ब्रांच के हम का होते, एसीपी है, जौन अपराध शाखा ना होत। अच्छा। चोर डकैत जौन कुल हम पकड़ी थे उन्हन के। उन्हन के तू बढ़ावा देत है। अरे पगलेट, उन्हन हम खदेर खदेर पकड़ी थे, उन्हन गोली मारी थे, इनकाउंटर कर देई थे। तोरो मैं कह देब। नहीं, नहीं साहब, हम जे करबे। अच्छा, उन्हन के पकड़ के हाँ। ले जात है खाना ना खियावे। ए पगलेट, दिमाग ना लगाओ जात है, बताओ अब कौन ओर गए, मुकर रखती। साहब, इहीं ओरी गई बाटे जा। साहब, इहीं ओरी गई बाटे जा। चार मनई मिल जाए, ऐसे दिन बेकार हो जाए, अब हमार लागत डिमोशन हो जाए, सरकार कह दे। साहब, ऐसे जा ना, ऐसे जा, वहीं होए कतौ दिखाई जाए तो मिल जाए, ठीक है बा, हमें मिल जाए तो हम बताऊ, 50 लाख हमें देबे कि नहीं? हाँ, लिस्ट लगी बा, नंबर पे कह दिया व्हाट्सएप। अच्छा, हाँ, ठीक बा साहब, पोस्टर चिपकाया है ना? हाँ। हाँ, हाँ, ठीक बा साहब, जा, हाँ, हमें मिलल, हम जाब। अरे चट्टी कतहूँ के, आ यहू कहा तो हमरे पीछे चोर डकैत पड़ा है, रेप करे वाले पड़ा है, हैं? माल जपत कइ निकली हो ना, चंपत कइ के, हैं? कहा जपत कइ निकली है? चोरी कइ के लेके लिए हूँ, हाँ। डायमंड 4 करोड़ के, पुलिसो बताए से हम ओका एड्रेस तहार नहीं बताए, हमें पता रहा। ये हमार चीज है ने? तहार चीज आई है, चोरी कइ के आई हूँ, आज तो तहार चीज बाटे है। सामान हम्मे दे। हम ना देबै। सामान हम्मे दे, ना तो हमसे बुरा के हुए ना। हम देब अब ना। बोलाई का ओका? बोलाई का पुलिसवा के? के का बोलाबो? पुलिस के रहत बोलावे के। ना, चुट्टिन भाई यहू है। माल हमरे बरामद कर। हम्मे दे माल। एमन हमरे बहिनी के शादी पड़ी में ना गहना बाटई। बहिनी के शादी पड़ा बा, झूठ बोलत आहू है। गाऊ है लखनऊ में चोरी कइ के आई आहू है, डायमंड चोराए 4 करोड़ के। पेपरे में निकला बा, पुलिसवा बताए से। आई आहू कहत आहू हमरे बहिनी को था बा। हम्मे दे दे सीधे सीधा से, ना तब्बे फोन करके बुलाए देबे। अब चली जाबू हवालात में ना, तो तहार हवा पानी ना एकदम टाइट हो जाई है, जान लेहू तू। एमन बड़की हमारे जियरा से बढ़ के में सामानवा बाटे। हमका जाए दे तू, हमका जाए दे। तई काहे हमसे झूठ बोली है? काहे झूठ बोली है? हमरे पीछे डाकू पड़ा है, गुंडा पड़ा है, हैं? डाकू अब है, बाइक के देख ले तो पड़ नहीं जाते, पड़ा है तो का? चुट्टीन कहता हूँ के पुलिस हेरत बा, कहत ही नहीं, हमरे पीछे डाकू पड़ा है। हमें बाइक देबी कि नहीं? हम ना देबै। ले, दे निकाल हमें। हम ना देबै, हमसे चाहे जितना पैसे लेके होई तो ले ले, हम लेकिन एका ना देब, बताए देत ही। हमसे जिन मांगा। पैसा दे या यही हो, हम पैसा ना लेब, हमें ते बैग दे। हम ना देबै बैग। हमें दे बैग। पैसे वाला ले ले तू, हमार बैग जिन छोरा। बैग दे। चल, चल। हम ना कहत ही, हमें दे दे बैग। हाँ, हम पैसा ना लेब। पैसा हम देते अरे, जा भाग यहाँ से। हमार बैग के दे दे कहत ही। ते मानबी ने का? हमार एका दे दे, हमार कीमती सामान बाटे। हाँ, छोड़ दे। मानबी ने तई, मानबी ने? ते हले, ले, ले, हले पैसा दे, ले, ले पैसा। पैसा जवन होए धाई लेता ही। भाग, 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 जब पट्टस मारब। बड़ा मजा आ गया। भगवान कसम, माल मिल गया हमें। इतना माल अब जाब हम बेचब, एका अंत ही अंत ही बेचब, दूसरे दूसरे देश में बेचब, खूब पैसा आए, खूब पैसा आए, हम विदेश जाब। हवाई जहाजे से उड़ब, जाए के उहाँ अंग्रेजन के साथे घूमब समुद्रे पे, उन्हन साथे खेलब, मजा मारब, अंग्रेजन से बियाह करब हम। और घरे आई के अंग्रेजी शादी कई के गाड़ी लेब फॉर्च्यूनर, चार महला क बिल्डिंग बनवा लेबे हम। इतना पैसा आई के माला माल, 4 करोड़ के। अरे बुढ़ी मैया हो, मजा आई जाए। और ऐसन घर बनाउब ना, पूरी दुनिया में केहू के पास घर ना होए वैसन। 12 नौकर चाकर हमेशा हमें उठावे बैठावे हगावे मुतावे खातिर लगा रही, आगे पीछे घूमत रही, साहब ये कर वही करी। बड़ी बड़ी मैया, इतना माल मिल गया हमें, हम अपने जिंदगी में ना सोचे रहे इतना बड़ी चोट्टिन पकड़ लेबै हम। हमसे बर्दाश्त होत ना गया। No, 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 no. पागल हो जाब का? ना, हम पागल ना हो, हम खोल के देखी। अरे मोरी मैया, ई भूसा कहाँ से भरे बा? अच्छा, एकरे निचवा होए मालवा। निचवा कहाँ? अरे, कहाँ बा? अरे मोरी मैया हो। हैं? अरे, अरे। अच्छा, डायमंड छोटा होत है कि जान भूसवा में होए। हे भगवान, अरे भाई, अरे मोरी मैया, हमें धोखा दइ देस, चूतिया बनाई देस, भूसा भर के रे डायमंड कहे रही है, एमे कुछ नाहीं बा। अरे मोरी माई रे, भूसवा इतना पैसा दे दे, हमरे पैसवा भरे भूसा नाहीं बाटे। ये तो एक बैग में कितना भूसा आवत बाटे, हम कितना पैसा दे दे ओका। 3000 रुपये दे रहन बाबू दवाई खातिर, अब हम वो जहाँ आए ये दे दे एका, उतने को भूसा काटने के टाली में भूसा पाए गए होइत। और एक बैग अल्ली भूसा दे से कितना काम के ना सड़ेला भूसा। ए मोरी माई हो। अरे आज बाबू मरिए को, हम घरे जाबो नहीं करब। अरे मोरी माई हो। हाँ ना ला, पैसा यार लहाए ही। देखा कितना बा, हम गिने उने ना आई। गिने, देखा हमें इस लाख जैसे 4-5 हजार रुपये। देखा कितना बा। लागत मालदार पार्टी मिली रही क्या? अरे, उ पगलेट खड़ा रहा ना, हमका देखे से मुँह ही गे। और दे दिहेस, बैग के ले लिहेस। कितना बा? 3000 रुपये ले, 500-500 छह नोट बा। आ, यहू लेके। तोका काम बाटे, आपन जान जोखिम डाल के हम लेके आई पैसे, ठीक बा? ला पकड़ा, अपन इसे पकड़ा और निकला जल्दी से। चला जा। इतना ही हमें कम देता ना। कम का दे, सारा प्लान हम बनाए, पूरा मास्टर माइंड हमार दिमाग है। बराबर रहे चाहिए ना हमके। बराबर का, हमें पकड़िए तो ओके बचावत, बराबर ले आए हैं। मेहरारू हमेशा नीचे रहती, ठीक है? तो नीचे आई तो उतना काम हमहिन मेहनत की नहीं है। के तो प्लानवा के बनाए रहा है? प्लान हमार सारा, पुलिस हम बनाए, नकली पुलिस। अब हैं, पकड़ा जाए तो ना, लग जाए तो जमानत ना हो, ठीक है? आजीवन कारावास हो जात तोहार का, तो 6 महीने में जमानत हो जाए तोहार। बनी यही ने। यार लूटा, हमहीं रह गई तो का लूटे भी।